ऐसे मत बैठो, मेरा दिल बैठा जा रहा है, कुछ तो बोलो। ला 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 ली ला ला ला, ला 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 ली ला ला ला, ला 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 ली ला ला ला, ला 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 ला। भाई। हाँ? तुझसे एक बात बोलूं? हाँ भाई, बोल। तू बहुत क्यूट है। अरे, thank you भाई। बिल्कुल बंदर की तरह। Sorry. I have a boyfriend. कहो दादा, तोहार लोगन के जमाने में सुनो में आवा, आदमी बुढ़ाए जा, लेकिन ससुरारी ना जा। ना जा। हमन के जमानवा में बा, तोहार लोगन के दिन हो लग गल कि ना? तब मोबाइल से बतियावत हम। आय दादा। ए, क्या मैं बोलूं? बोलो फोन। हंस दिए ना तो कपड़े हो या ना हो, अपनी औकात सेम है। ब्रांड का ठप्पा आदमी के कपड़ों में नहीं होता, कैरेक्टर में होता है। मैं अगर इस हाल में भी कहीं जाऊं ना, तो लोग मुझे पुष्पा भाऊ बोलेंगे, और तू निकल गया तो बिना वर्दी के कौन पहचानेगा तेरे को? एक कुत्ता भी तेरी इज्जत नहीं करे। हेलो। हाँ, बोली, का कहतनी? रात के तहरा से मिले आई रहनी नु, तो हमरा कुछ अजीबे लागत है। का अजीब लागत रहे? तू मुंह ना धोवेलू का? जब किस करत हनी तो ओकर टेस्ट कितना खराब लागत है। रात के तू किस कइलो ही कहाँ बारो? आधा घंटा लेक तो हमार नाक चटले बारो। अरे भाई, इतना उदास क्यों बैठा है? हो गया खुश? हेलो। परीक्षा कैसन जाता हो? ठीके जाता। लिखाता कि ना? का लिखाई सरवा, ऐसन ऐसन क्वेश्चन देता रहन से दिमाग घूम जाता। कैसन कैसन क्वेश्चन आवता हो? अब बताओ, काल के पेपर में आई रहे चैलेंज किसे कहते हैं? तो का ना लिखलो? ना लिखलो, पूरा पाना छोड़ देले बानी या लास्ट में लिख देले बानी, दम बा तो पास क के देखाओ। Mix by DJ.